अरे जीजा बचावा, अरे हमारी माई उठा ले जात बा हमें बंदरा, जीजा बचावा। अरे बंदर मामा छोड़ दिया, अरे हे बांदर मामा छोड़ दिया हमरे सड़वइनिया का। अरे बचावा जीजा। अरे भैया हे देखा बंदरा सार हमरे सड़वाइन से बियाह। ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चर तो वही बाकी ही बा। आगे वीडियो बहुत मजेदार बा भैया। लेकिन ए भाई, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे चैनल पर नवा हुआ तो भाई चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा। वीडियो के नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाई भैया करिया कर दिया जाए। और ओकरी बाद में भैया घंटी आए तो घंटी के दबाई दे, फिर ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए भैया। और जो भैया पहले से चैनल सब्सक्राइब किया है तो आप सबका भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो चला भैया वीडियो देखा जा और पूरा देखा तब्बे मजा आए भैया। जीजा देख के बतावा तो, हमरे ऊपर ई लहंगवा जमत बा कि नाहीं? देखा, देखा। अरे यार, चमक कहत या सड़वाइन, एक नंबर के लागत या, हीरोइन से कम थोरो हा तू, एकदम सेम टू सेम हेमा मालिनी के छोट बहिन लागत या। और ई लहंगा चोलिन तो एकदम कतई जहर लागत या हो। तुमका देख के सड़वाइन बस उहै गनवा याद आइगा हमें कि गोरी तोरी, कि गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। गोरी तोरी चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। पूरा जीजा। यह जान ले सड़वाइन, यह गेटअप में तू एकदम अप्सरा लागत यह। तो भैया सही कहत है ना? अच्छा, आप सब जरा कमेंट करके बतावत जा तो, कैसे लागत है हम आप सबका? भैया तोहरन सब यार कमेंट करके बतावत जा इनका। सड़वाइन का हमरे बात पे विश्वास नहीं होत बा। ये जानत हैं कि हम ऐसे झूठे इनके तारीफ करत हई। अरे नहीं जीजा, और सब कह रही है तारीफिया तो हमें और नीक लागे। अच्छा तो भैया तनी तोहरे सब यार कमेंट करके बतावत जा तो हो। और एक जरूरी बात और भैया, जेके भाई बियाह ना भा हुआ है और बियाह करे के हुए हमरे सड़वाइन से, तो भैया फटाफट कमेंट में अपन नाव, गाँव, पता, एड्रेस पूरा लिख के भेजत जा। हाँ, हम जल्दी बर देखाई कराए आउब भैया। तो हो जीजा। या देखा सड़वाइन शरमाई गई, बताओ बियाह के नाव लेते। ये बैठ के झलकावा टलकावा गावत हा, कब्बे से करत है, तुहे सुनाई नहीं पड़त बा? अरे बहिनी, तहूँ पता नहीं का होई गया, समझ में नहीं आवत तनिको। तैसे कहे रहन कि कपड़ा नौका बहिना पहिनिस। अरे दीदी, हम ट्राई करत रहन बस। अरे ट्राई फ्राई करे का भाई कौनो जरूरी रहत है का? अबे गंदा होई जाए। कहे रहन नौता उता आए तो वही पहिरी आराम से, नीक नीक एकदम नवा नवा। तनी नवा नवा रहे सब मेहरारू देखे। अच्छा ठीक बा दीदी, हम बजात ही उतार दिया। अरे चुलबुलवा का माई, अरे का भवा रे इतना बिगड़ी है? आ तो है तो कुछ पल्ले परत ना, कुछ सूझ बूझ परत ना, बस यहीं बैठा रहा खटिया पे। अरे बतउबी का भवा कि बचर बचर बस छांटे जात है। सब्जी चुकी बा, सब्जी नहीं ना खाओ, का बनाई? सूखा वैसे दे दियो, नून तेल पे खाई लिहा। सब्जी चुकी गए? करे भाई परसैया तो लाए रहे सब्जिया, इतना जल्दी चुक गए कैसे? इतने महंगी सब्जी बा, तनी हिसाब से बनावा करू। केतना जल्दी चुकी गए, लउआ पउआ भर का चलावे कहबा एक महीना तक। हमारे घर मा कुछु ना आटे भैया। आटे का यार, 10 मनई खाना जब अकेले ही मटकिन खाई जाए तो का बताई, कहाँ से हम पूर करी भाई राशन पानी, कहाँ से यार का कमाई, का खवाई इन्हन का। जाके सब्जियाँ लेके आवा, ये पचर पचर ना करा जाने, नहीं तो खाए वाए कटहरे खुआवा। अरे सही ध्यान करवाए रे चुलबुलवा के माई, कटहरे ध्यान आवा तो अपने पेड़वा में तो कटहरवा फरे होए, बड़वार होइगा होए, जाए तू लाए वही कटहरा बनाए सब्जी बढ़िया। जा चाहे कटहर लावा चाहे पेड़ा लेके आवा, लेके आवा जल्दी जौन लावे होए। चला हो सड़वाइन चलबू हो कटहरवा तूरे। अरे मुँहा सीधा कइ लिया तुहू, अपने माई के नाई मुँह टेढ़ कइ लिया थी बात बात पे। जा अच्छा झोरवा ले आवा, चली कटहर तूर लाई बगिया वहाँ से। हाँ, ससुर के जाए सब्जी उब्जी लावे बजारे, इतना महंगाई आसमान छुअत बा ससुर, हर चीजिए में आग लाग गई बा। कहो सड़वाइन, कौनो सेंट वेंट मारे हा का? बड़ा महकत बा हो। हाँ जीजा, सेंटवा तो मारे ही। तब्बे तो कही का इतना मस्त महकत है, लेकिन ये वाला सेंटवा मार के बजारे बजारे ना जाए, नहीं सारे लवंडे पीछे पड़ जइहैं जानियो। अरे जीजा, तू क्या बात करता है? अरे सही कहत हई हो, हम मजाक थोड़ा कहत हई। ओहो भैया, सही कहत हई ना? अरे वाह, कटहर तो अबकी हमार बहुत मस्त फरा बा, पूरा पेड़वा यार लद गया बा हो कटहर से। लेकिन जीजा, तोहार कटहरवा बहुत छोट छोट बा। का कही सढ़ुआइन, हमार कटहरवा छोट बा? अरे ई देसिया कटहर आय, तोहरी के नाईं हाइब्रिडवा नहीं है। हाइब्रिडवा में सारे में कौनो स्वाद थोड़ो रहत है। अरे ई देसिया कटहर आय, गाँव के देसी कटहर। एका खाबू तो तुहू याद करबू, तुहू याद करबू कि बनवारी कटहर खाए रहियो। अरे जीजा हो, देखा बांदर। बांदर? कहाँ हो? अरे वहाँ गवा कटहर के पेड़, देखा वहाँ जावत बा। अरे भागा हो सढ़ुआइन, तब सार लंगुरिया बांदर है। अरे सारे काट ना लिए, भागा भागा हो। अरे भागा हियाँ से, कटहर छोड़ा, प्राण बचावा पहिले। अरे मोरी माई हो, भागत भागत गति होइ गए। अरे जीजा, हम ना भाग पाउब अब। तनी पिछवा देखा हो त सढ़ुआइन, सार अबहिं आवत बा कि नहीं? अरे भागा जीजा, अबहिं आवत बा, पिछवा आवा। अरे मोरी माई, अरे सार बंदरा का देख लिए सार पिछवाए बा एकदम। हाँ, कटहरवा नहीं लिए है, तब सार कौने चीज के पीछे पड़ा बा। अब हम ना भाग पाउब। अरे मोरी माई हो, अब रुका। अरे यार बंदर मामा, काहे हमरे सबका पीछा करता है हो? अरे हम का बिगाड़े है तोहार? अरे यार, ई बंदरा सारे के हमार बोलिया समझ में आवत होए कि नाय हो? पता ना हिंदी समझ पावत कि नाय। अरे जय राम बंदर मामा, अरे हम बनवारी पांड़े, अरे हमहू तोहार पूर्वज होई हो। अरे काहे हमरे सबका पीछा करता है महाराज? अरे गरीब आदमी होई हम, हमें छोड़ दिया बंदर मामा। अरे मूर्ख इंसान, हम तोर पीछा नहीं करत हई रे, ते सारे झूठे भागत हईस। हम ओ मेहरारुआ के पीछा करत हई। हाँ? का कहे बंदरू? तू हमरे मतलब सढ़ुआइन के पीछा करता है? अच्छा, तोहार सढ़ुआइन है ये, तो कोई बात नहीं, हमें तुम्हारी सढ़ुआइन पसंद आई गई है, हम इससे बियाह करब, जाने। हाँ? का कहा? बियाह करबा? अरे यार, तू कहाँ बांदर और कहाँ हमार सढ़ुआइन मेहरारू, कैसे बियाह होई? क्या बोला? अभी तो अपने आप कह रहा था कि हमारे पूर्वज हो, हैं? अब क्या बोल रहा है? अरे कहा था ये भाई, सीधे साधे अपने सढ़ुआइन का हमरे हवाले कइ दे, नाहीं सारे भाई नोच नाच के सारे तुमका बना दिया पुचुंदर। अरे जीजा, हमें बचावा, हमें बंदर के साथे ना जाओ, हमें बचावा। अरे भैया बांदर, अरे जा कौनो बदन्नी वदन्नी खेरा, वसे बियाह करा, हमरे सढ़ुआइन का छोड़ दिया। ए, ज्यादा कंजूसी ना, हमें मेहरारू पसंद आई गए बा, एका सेंट बहुत महकउआ बा, यही से हम बियाह करब। तैं सारे हमें का रोकबी, हम सारे बड़े तोहरे सढ़ुआइन का चलते उठाए ले जाब सारे, तू देखत रह जाबा ही। ज्यादा चिल्लाए जब कोशिश किहा सारे, तब बलाउब सारे पूरा बंदर के टोली, और सारे तुमका नोच नाच के वो कइ देहैं तुमका पुचंदर। अरे जीजा बचावा, अरे मोरी माई, उठा ले जात बा हमें बंदरा। जीजा बचावा। अरे बंदर मामा छोड़ दिया, अरे हे बांदर मामा छोड़ दिया हमरे सढ़ुआइनिया का। अरे बचावा जीजा, बचावा। अरे बंदर मामा छोड़ दिया हमरे सढ़ुआइनिया का, अरे हम तोरे गोड़े गिरत हई, छोड़ दिया हो। अरे राम हो, पता नहीं कहाँ लइके चला गया यार बंदरा हमरे सढ़ुआइन का उठाई के। अरे भैया, तोहरे सबके वरिया गा होए तो भाई बचाए लिहा हमरे सढ़ुआइन का। यही वरिया तो आए सार, कहूँ देखात नाई ना, कहाँ लइ गवा सार हमरे सढ़ुआइन का। अरे तो हमरे सढ़ुआइन का आवाज आए। अरे हो देखा, अरे भैया हे देखा, बंदरा सार हमरे सढ़ुआइन से बियाह कइ लिहिस हो हमारी जान। अरे जीजा बचावा हमें, हियाँ से ले चला हमें। अरे मोरी माई, यहाँ तो कई बांदर है। अरे मोरी माई, सारे काट न लिए। अब कवन दिमाग लगाई यार, अपने सढ़ुआइन का कैसे बचाई? हाँ, आइगा आइडिया। अरे साढ़ू। हाँ? के का हमका साढ़ू कहत है? हाँ, हाँ, राजू, तुहिन का साढ़ू कहत है। अब सढ़ुआइन से हमरे बियाह कइ लिहे, तो हमार साढ़ू तो होबा। तो ई कहत रहन साढ़ू हो, अब बियाह कइ लिहा तो हमरे सढ़ुआइन का पठाई दिया घरा, पहली पठौनी, फिर बाद में आया लिया ले जाया। ई तो हमरे सबके खिया रीति रिवाज है, रसम आई। रीति रिवाज? हाँ, हाँ, आ जाए 10-15 दिन में, फिर से ले आए, फिर यहीं रहिहैं। अच्छा तो ठीक है, फिर ले जाओ, मैं आ जाऊंगा टाइम से। हाँ, कहीं पे और इसकी बियाह नहीं करना, नहीं सारे हम तुमका काट काट सारे बना दिए पुरपुंडी। अरे नाही राजू, अब तो हम तोहार रिश्तेदार होई, अब साढ़ू साढ़ू भाई भाई होत है। चला ओ सढ़ुआइन, फिर चला घरे अब, अब जब अइहैं साढ़ू लियावे तो फिर आयु। भैया वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई तो वीडियो के लाइक कइ दिया जा और खूब शेयर कइ दिया जा भाई। और जे भैया अबहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना किए हुआ तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया करिया कइ दिया जा। और ओकरी बाद में भैया घंटी दबाइ दिया जा, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कइ दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।